ऐसे तो पैदल बांधे ही चल रहा हो गया। ले, नाहीं मानती, आ बैठ, बैठा। चला। अरे। अरे, उतर, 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 मिस्त्री। का जनी कवन साइकिल ले है, गाड़ी कहे लइ ले, त कहे तोरी नहीं। 300। सारा काम बर्तन चूल्हा कई डाई, हमरे नैहरे में बियाह निचकान है, चली देखी कहाँ बाटेन, कह दी चला लियाई के हमका। का करत हऊ? कुछ ना, रच के आराम करत रहे सुमन। अरे, हम सारा काम कई डाए हैं, हमरे नैहरे में बियाह निचकाना है, चलता हमका पहुँचाए अउत्या। कब है सुमन? अरे, अभी एक हफ्ता बचा बा बस। अबे एक हफ्ता है ना, तो अबहिने काहे जल्दी आनी है? अरे, पहुँचाए आवा, मायन मठमंगरा सब होए, गाना बजाना तनिक रहब, नीक लागे। अरे, तो अउरो मनई यहाँ सब तो तड़ाके हुआँ सजत होए, बाद में चली जाऊ, का करबू इतना पहले से जाए के? नाही, चला हमका पहुँचाए के आवा। न मानबू? नाही। ये बनवे खाए के और का, चूतर उठाए फूंके खोए ससुर और का। अरे बना आइल है, एक हफ्ता के बात यह है। चला आलू ओलू है ये फिर भूज के खाब तब ताई आए। हाँ, आपे कैसो काम चलाया एक हफ्ता, रुक जा, बेगिया उगिया भर ले आपे। अच्छा हाँ, कपड़ा उपड़ा थोड़े लुहू लेकिन। अरे का हुआ कपड़ा मिले? चला। चला यार, साइकिल से चलाउ पड़े। साइकिल से कैसे चलब? अरे वैसन बाइक लुहू, गोड़वा लटका के दोनों कैतिया का करे गया है? अरे साइकिल से लियाए चलबे, गड़िया तो है या का होई गए? गड़िया तो यह बात सुमन, 365 बीमारी है हमन। कवन बीमारी है? देखें तो ठीक ठाक देखाती है। देखें जैसे तू या टनाटन नहीं है एकदम, वैसे नहीं हो एकदम टनाटन नहीं है, लेकिन काम उतना अच्छा है कि ना है ना। अब ये रोवा दे, पता लागे एक हफ्ता रह गया है ना, पहुँचबू 12 दिन। अरे, हमरे नैहरे लिया के चले का है ना, तो बतौबे करबे। चला, साइकिलिए से चला, अब चला। बियाहे के नशा है, चला भइये। अरे, भुला गए, गेटवो बंद करे गया। बंद कर दे, बंद कर दे भाई, गेट और बंद कर दे, ताला वाला मार दे, हम तो कहा दो तीन ताला मार दे। अरे, का चोर है बस आ है हियाँ? अरे भइया, कौनो भरोसा ना है ना, हम घूमे टहरे चला जाई तो फिर जान ला लोचे होई जी। अरे, उहे एक्को तलवा काम करे, तीनों तलवा काम करे, का चार ठी मार देई? अरे, एक ठी खोले सारे जाना, दूसर का काम करे। अच्छा, चला ठीक। अरे, ऐसे पैदल लियाए चलबे? सुमन, हम तो कहत ही ना, जब भी देखाए पैदरे चला जाए, जब बेर होए लागे तो तोका हम ले बैठाए। नाही, अब हम बैठब, हम थक गए कि। दिक्कत है, मैं ठिया या छोट के केरियल बा, अब वहीं इस तरह ठिकाए ना जाना, दोनों गोड़ वा हरी, एक खिया हरी करा, आराम से बैठ ना, रात रहे मनई देखिए ना, सरसरउआ चला चला। अरे, ऐसे बैठ ले, बैठा। अरे भैया, ना बैठ पाबू, हम जानत ही, या फिर जाई पहले रस्सा उस्सा खरीद के ले आई। ऐसे तो पैदल बांधे कोई। ले, नहीं मानती, आ बैठ, बैठा। चला। अरे। अरे, उतर, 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 निकुरी। का जनी कवन साइकिल ले है, गाड़ी कहे लइ ले, त कहे तोरी नहीं, 370 बीमारी बा। निपोर डाऊ। अब सारी रास्ता पैदल चले खोए, चला। चला, पैदल ही चले, कहे ये भी ना कहे। टूटही, टूटही साइकिलिए ले है अब। अच्छा, बेगिया धइ ले। हाँ, हाँ, बेगिया धरा। बेग धइ दे। गिरे ना। एसी और छोटवार बैग ना रही। इतनी छोटी है और कितनी छोटवार लेई? अरे भागत चला जाता तो एक धीरे धीरे चला। सुमन सोचा था ही टाइम से पहुँच गया जे सही रहे। टाइम से का? अब निचकात है, तू लौट जा। काहे का? अरे चला जाब, हम चली जाबे। अरे चल तही धीरे धीरे बेर होई जाए। हमहू बहाना मिल गए, कहीं मेहमान अब तू रहा आज, तो हमहू रहबे एक आध दो दिन ही बहाना जो ना खस के घर अकेल करबे का करबे। नाही, जा चला जाब, हम चली जाब, एक हफ्ता बियाह बाटे, आया बियाह तू है। अब हमार मन कहत बाटे तुहू बियाहे पर रहा, हमहू बियाहे पर रही। अरे भौजी वही कहिहैं कि आए कि दोनों परानी ही टीका बाटेन। नाहीं भौजी ना, उ तो बड़कई चला ठीक है अपनी जगह है, छोटकई लेकिन हमका बहुत मानत है, सपने में रोज मिलत है, हरामखोर, लेकिन देखू कहू, कहू जी। मनबे ना। चला यार ठीक है, दोनों जने रहे हुए धीरे धीरे चलता ही देर हो गया। आइ तो गए मैया अब। अरे भौजी, कहाँ बाटू? तो का चितवात नहीं ना, घरे में जब ताला लागा है, तो मनई कहाँ रही है? का सब भांग खाई सोई जाए, का तू जानती है? अरे हम थक गए चलत चलत, इहे किनारे खड़ी कइ दे साइकिल, आवा यही मोहरवा खड़ी रही, वहीं आई है भौजी का तो हुई है। काहे खड़ी कइ दी, गटइया में ना एका लटकाइ ली? लटकाइ ल्या तू, हम तो चलत चलत थक गए हैं, तोरे लटकावे की हिम्मत है, लटकावा आपन। जुग जमाना बहुत खराब है, चोरी कहूँ भी होइ सकत है। आवा, चला आवा खड़ी कइ के, यहीं बैठा, नहीं खड़ा रहा। यहीं एक खड़ी रहा देत ही। हाँ, बगिया लेत आया। गदेला उदेला ना छुए तो ठीके रहे, नहीं तो बिलल्ली अइहैं सारे। हवा सवा निकलिहैं और का। अब खुले आराम से पकड़ा, नहीं गिरा देबे में टूट उट जाए। हाँ, काहे से नौलखा हार हमन तू रखे हुआ। और का, बियाहे में पहिने भी ना। आई गयो दीदी। हाँ, आई गे। अरे, हम लखत रहे तोका कब्बे से, हम कहे बतावा, सब नंदियाए जात ही, तू इतना दिन होई गवा, ना फोन करा, ना आवे जाए के नाव लिया। अरे, लखत यह तबे तो ताला मार के निकल गए यहाँ। अरे, तो का करी, आलू खोदे के रही, भले केहू मेहमान के लाए हा आलू, जौन अटे खोदम लपटिया नहीं, चला खोदावा। अरे, कुछ इतनी दूर से पैदल चल के आवत ही, थक गई, पहले पानी वानी कुछ देबू कि चली आलू ही खोदाए आई? अरे दीदी, जात ही ली आवई। नंदियो हमार बहुत तेज दुकान रहा तू रोज। चला, चला, चला। भूजी भांग कतो नहीं रहत इनके सबके। इही से तोका रस्ता से लौटावत रहे हैं। ससुरारी के लेकिन ना नाम बहुत बुरा होत है। ससुरारी के नाम पर हम फिदा रही थी। चला आए हैं यहाँ। ये खड़ा रहा। ले बैठा, मेहमान के बैठे दा, तू जी बैठू दीदी, नहीं टूट जाए खटीबा। कब के आई टूटही टूटही धरे रहू कि अइहैं दीदी तो बैठे के दे। अरे अब टूट गया है तो का करी, अब टेंट के आए बियाहे में। हम तो ऐसी कहे सोफा ओफा मिले, हुआँ बैठे बिना। अरे तो का बस सब कहत ही नैहरे के बखानत ही। चला बैग रख दे, चला फिर जाई पानी वानी पिए के लाई, तुहूँ पनिया लेत आई कि चलबू घरे? चला घरे चलते ही। सुमन, लागत ना ई तोहरे बाबू के बियाहे के रही का खटीबा? चला इनका बरबर आई का देखिए। पता नहीं कहाँ इन्हन अकेलिन छोड़ के चली गई हमका। सुमन? का कहाँ चिल्लात हा? तो कहाँ गई हियाँ? हियाँ अकेल बैठ के अंडा देई? जो मन कहा बैठा रहा, चला भौजी, हम तू एक ही बिटिनी रही, वो पता नहीं कहाँ चली गई है आज। नहीं तो वही सरच के जो ना दिल बहलाई। इसे लेकिन पता नहीं कहाँ आज चलिन गया है, वो देखात नहीं है। देखा अब इन्हन हटिन गया, नहीं तो हेरती ओका। अगर ओहू के हेर के हमरे लगा कई देहे होती तबो। अब हियाँ बैठ के का करी, माठा मारी। आ एक तो खटिया वैसे मिली है, नहीं तो ओलरबो करी थी मान लिया रच के। अब ए पर समसोच बैठे तो नहीं पावत ही हम। चला ठीक है, देखत ही कुछ देरिया। लेहे चली एका टपा। टपा का होए भौजी? आई या बिट्टी, पूरा ठंडी भरे गोबर बटोरे ही, एका काढ़ काढ़, काढ़ काढ़, फड़ुइस खींच खींच धरे ही, एका पाथै बिना तोहका। अच्छा, यही बिना का कहत ही ना, माँ मनसेधू रोकत रहने, मुला हम माने ना, चली आए। अब ठंडी में तू हमसे गोबर पथवाबू। का करी बिट्टी, अब तनी तनी घाम होत है, पाथ ही देबा, थोरे थोर पाथा, दुआर लीपै का है बिट्टी, बियहवा निचकाए आए, आठे दिन तो बा। हाँ, दुअरवा चला लीप दी तो गोबर पाथे हो तो। पाथ डाऊ धीरे धीरे, यही बिना तो हम फोन करवइया रहे ही। हम कहे चलते बियाहे शादी के घरा बैठ के खाब तो गोबर गांजे यहाँ। हम कहे बिट्टी अइहें तो पथिहें हो नहीं, आप ले भर भर एका पाथी डावा, जाई मेहमान के पानी वानी दे देई ना। बैठा है तो वहाँ चाहे नाक कटवावा चाहे जवन करा, कैसो लियाए के आए है कि चला हमरे नैहरे हमका पहुँचाए दे, का जनी का सोचत है। तो ऐसे बाटू जैसे तू चार चक्का से आए बाटू, आए बाटू टूटही साइकिली से, कनी पैदल आए है, चढ़ के आए है? अरे बैठे है रस्तवा में टूट गए, तो पैदल है तो आवत वही। अच्छा, पैदल आवत यहाँ? और तो का? हम गोबर पाथे कह दीन तो कौन गलत कह दीन? अच्छा, चार चक्का से आए होई तो न कहतू। हाँ, चार चक्का से आए हो तो न कही। अब पहली बात, ऐसा घरे हम बियाहवे न होए दे, बूढ़ा हमार बतिया मनतीन तो। चल अब जाए दे भौजी, जवन होई गया, होई गया। बड़ा भैंस होई जियाए है। हाँ, जियाए तो वही। तबे गोबर खूब इकट्ठा बा है। हाँ, एका पाथी डावा सब, जाते ही मेहमान का पानी दे देबे। हाँ, जा दे दे, हम चलते हैं पाथब, का करब, आए ही तो। हाँ, अब पाथी लौटी नहीं सकित, नहीं गाँव देश कहे कि गए नैहरवा तुकुर तुकुर कह के, कौनो इज्जती नहीं भाई। हाँ, गयो बेइज्जती है, का करबू बिट्टी, कई डावा। जाते ही मेहमान पानी दे दी। जा दे दे। कसो बे बैठे यहाँ, पानी वानी ना पाया का? कटहर ऐसे ही झुरात तो ही बैठी है। सही हो, तू सही कहत रहा, बाद में जाया। पहुँची है, गोबर घूर भी ऐसे गाँजे हैं, कहत यहाँ चला पाथी डाबा। तो इन्हन बिलल्ली तो है ये यहाँ, सब बिलल्ली यहाँ। आधा घंटा तो बैठा ही, सोच लिया, गर्मी के महीना सार तपता है। हम सोच हमसे बोल नहीं जाता है, लेकिन एक मनई नहीं कहन कि दइ दे। सही कहत हा हो, गटई सूख ही गए एकदम ना। इही से रस्ता से लौटावत रहे कि जा, चला जा। अब शीशा तो है नहीं, नहीं भाई देखे तो हमका लागत है हमारा चेहरा तो मिलाई हुई। हाँ, मुरझा ना, हम देखत तो वही। शीशा कौन जरूरत ही है? घरे से चले गुलाब जस खिला रहन चेहरा। हाँ, मुरझाई गवा सबकी। लेकिन तोहरे हियाँ आई के। अरे जा, घरे हुई खाया पिया खिल जाए। और लइके आवत होइहैं भौजी हमरे पनिया, पी ले जा, चला जा। पनिया नहीं तो लइके आवत होइहैं, रसगुल्ला हुआ वहीं हुए। अरे ले अइहैं बढ़िया चीज, बियाहे घर आटे मंगाए के रखे हैं कि। का जनी का रखे हैं, का नहीं रखे हैं, ससुर की खटिया तो है नहीं कायदे से कि मनई आवे तो पर बैठा दिया। अब हम ए पर बैठे हैं जरूर, लेकिन शंका में जियत है कि अभी गिरे कि तब गिरे। अरे चला, इतना बेइज्जती जिन करा, नहीं मनई कहिहैं कि नैहरों में इनके कुछ हइये ना है। ये लिए देखा, किनारे में एकदम बैठा है, बीच में नहीं बैठे। चला ठीक है, अपन आराम से साइकिल लेके चला जाए, पनिया लेके आवे, पी ले तब। हम कहत हई, हम तो ई कहे कि अगर खटिया नहीं ठीक है, तो का कि बोरा ओरा हमका बिछा दे होतिन, वही हम बढ़िया बैठी तो अपन अलती फलती मार ली। अरे चला, जौन मिली है, बैठा रहा। अरे तो का हम गोहार लगावत ही? अरे मनई सुनिए, का कहिए, हम शांत रहा। बतलात ही। अरे आरी बगली को सुनत होए। आरी बगली वाले बहुत गांजा पियत हैं। सब बैठ के बगिया में गांजा पियत हैं सारे, देखे आवत रहे तो। तनी गंजेड़ी यहाँ ही है। कुछ ना, यहाँ शांत रहत में बेइज्जती ना करे होत है। पानी पी ले और निकर जा समय से घरे। आया बराती के दिन। बराती के दिन अब ढोल फूटा होए। ले दीदी, जीजो के दे दे पनिया, तू पी ले। ले देखे, आया पानी बढ़िया आई गया, ले। का हुआ रे? अरे वो रसगुल्ला या। हाँ, सही कहत रहे। हाँ, खाए ले और समय से निकल जा। कतो बेहोश हियाँ निकासन उकासन भा रहन होए। नाही, ले पी ले और चला जाया समय से। अच्छा। मेहमान 8 दिन पहिले से मिठाई बनवाए ही, तू कहत निकासन भा होए। अरे बियाहवा जौन परा है। नहीं, बनवाई मिठाई नवा। नहीं, ई थारी करोवा ना तो का लइके आए ही। आटे निकसरन के नहीं, कौनो के मेहरारू आए रहिन हुई है, मुँह देखाए में मिली रही हुई। अच्छा, तू बहुत बुझत है। खाए ले चला जा आप घरे। ए, का कसम खाए के आई का कि चला जा आप? अरे तूहू हिन पनिया पी ले, का तोका अलग से देब का? नहीं, हम पनिया न पियब, चला काम करी इनका। पी ले, नहीं भियान ताना मरबू, माई के बतावे लगबू। पी ले। चला जाए, इनका पठाई कैसे चली? अरे तिनका पिया के विदा कर दे, तो चला घरे कार सार खरा। पी ले तूहू। पहले है यहाँ तो हम। अरे तो का हम ऐसे ले ली पूरा है? पी ले, चला जा। अरे दैदा खाए ले, खाए न भरे ला आई ही। चला खाए होए अपना से, अपना खाए ले बहुत है। ए दीदी, हाँ। मेहमान के विदा कर दे, यहीं टुकुर टुकुर लखत रही हैं। कहा तो वही कब से, जब से आई चला जा, अब चला जा। जहाँ जाबू घरे पिछुआए रही हैं, एबरे इनका विदा कर दिया। तो चला। पानी उनी पाए गया ना हो? हाँ, पानी तो पाए, लेकिन एक दिक्कत यह है। कौन दिक्कत यह है? केहू पिछुआ उछुआ सुनत तो नहीं ना? नहीं सुनत तो नहीं है। हमरे न एको रुपया है ये नहीं ना। तो का करी, विदाई दे बिना लखत है? देखा कैसे जुगाड़ लगावा, अगर 100-50 मिल गए तो ठीक है, है। केहू सुनत तो नहीं ना? नहीं सुनत नहीं है। नहीं, बड़ी बेइज्जती हुई। हाँ, साइकिलियो खराब है, पैदल आया है ना। तो जानती नहीं है। चला देखा जात है, भौजी से मांग के लेके आई। हाँ, कौन जुगाड़ करा। ठीक है, दे दे। अरे हो जाता, चला जाता, अब का मांगी, हमरे बड़ी शरम लागत यह है। अरे देखा, कान नहीं मिली जाए यार। अरे हमरे बड़ी शरम लागत है, चला उठा जा, चला जा। अरे कैसन चला जाई? देखा कान नहीं बिदैया मिले यार। फिर जाई हम बिदैया मांगे। अब जा, चला जा। कैसन चला जाई? अरे अब कैसन बताई तोका, चला जा, जा चला जा, बिदाई उदाई भैया, हमरे बड़ी शरम लागत है। सुमन, अबहीं अगर बूढ़ा होतिन तो 500 रुपया चट्ट से ऐसे बिदाई देतिन हाथे पर। अब बूढ़ा को रिश्तेदारी गए हैं, हइये ना हैं तो का बताई, भौजी बाटी न, उनसे हमरे मांगत बड़ी शरम लागत है भाई, कहिए यही बिना दीदी रिश्तेदारी गए हैं तो ओका बताए दे हैं, रिश्तेदारी गए हैं, कतो ही रेंगत होइहैं, उन्हों तो आदत गंदी है, कतो पिचाले करत होइहैं बैठ के। अरे इतना बुराई जिन करा, अब उठा चला। जा। ले भैया। चले जात ही फिर, और का करब? हाँ, पैदल चला जाए, नहीं 2-4 रुपये ले हुआ बनवा जाए 4-5। अच्छा, जात है ना, हम जाते हैं घरे कुछ। जा, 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 तू मजा करा।